बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, बड़की जिज्जी, बड़की जिज्जी कहाँ हो? ना दिखात हो। हे जिज्जी, अरे ना बे मोटकी नाई सुनी। दी हुई है खाए पी के। कहाँ थे मोटकी के ना बोलाओ। ठीक है, एक बाजी और बोला लिया जाए। ना सुनिए तो चली जाओ जी। बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, हाँ, यो ना सुनत हूँ। आ भोला का भयंकर नींद ना आवत है, खैलू पहली हम का, हम परेशान करी, हमारी नींद खराब करी, का बात है? जिज्जी, जे सोवत है, वो खोवत है, नहीं पता है? का भा बुझनी बुझावत है, जे सोवत है, जे खोवत है, का बात है? साफ साफ बताओ, का कहलू ना पाई, हम नहीं पाए का? नहीं जिज्जी, ओकर मतलब है कि हमरे आवा रहा ना, वही देखा रहा मछरी ही ढेर कुल, तो चली मार लावा जाए। नाते हमरा के नींद नहीं आवत है, मछरी देख के आ रहे हैं, लालच लागत है। एक नाते कहेन तू बुलाई ली, अकेले हमरे का जाई पकड़े। बड़की जिज्जी रही है तो अच्छा रही। अच्छा लड़का समझ गए ही ना, ते तोहरे आई सूती हूँ, दोपहरियो में हिनका कुछ अगर भागत आई हूँ, लालच लाग मछरिया देखी दिमाग में नाचत है कि कब चली जाती पकड़ लाई, नहीं तो कौन पकड़ लाई जाई, ना ते भागत आई बुला। हाँ जिज्जी ही तुम्हारे हमरे आए हैं बुलावे। ये जिज्जी सूतो ना, चलो, क्यों सूत सकत हो ना? मछरिया के पकड़ ली तब का करबो? इतना बढ़िया बढ़िया मछली इनकी तुम्हें का बताई बड़की जिज्जी, जल्दी चलो। अरे जाबू के आए बड़की जिज्जी? अब काहे नहीं? आई दोपहर में तोहार नींद खराब कर दी, तो जाही पहलू को मुंह पकड़ ले लेके आई, तब चली, छुच्छा कैसा जाबू हम लेके आई मछली? ठीक है, ठीक है, चलो जल्दी, अभी अब ना करो। सही कहा थी ना, तो कोनो दिया नहीं और दाव बना पकड़ ले जी, हमारे तक रह जाता करी नहीं। हाँ बड़की जिज्जी, एक मारे तो कही था, तो जल्दी से पकड़ लावा जाए। हाँ, ठीक है बड़की जिज्जी, जल्दी चलो। बड़की जिज्जी, हमार मना कहा था ना, गीत गावत चला जाए, तो हाली हाली परगवा बढ़ी। हाँ बड़की जिज्जी, ललका जिज्जी सही कहा थी। ललका तो हम कौन बड़ी बात है, तो हमें नौसिखुआ होई, हमन के गीत नहीं आवत, हमन के अच्छा अच्छा गीत आवत, ब्याह शादी में खूबे गावा जात रहा, शादी ब्याह नहीं रहा तबो तो गावा जात रहा। जिज्जी गावा तो जात रहा, गावा जाए। अच्छा अच्छा, चलो जिज्जी अब गाओ। पूरबा से उठे काजरी, ऐसन सुंदर दुल्हा, निहुरी के मारे मछरी। पूरबा से उठे काजरी, ऐसन सुंदर दुल्हा, निहुरी के मारे मछरी। बहिनी का करी, पहले ढेर गावा हो जाता है, बनाई आवत है गीत उत। पहले गाई लिहा जाता है ना, पहले ढेर भुलाई गवा है। अब तो वह गाना वाना गावत ही तो कहाँ गीत बनाई के करे। तो बूढ़ पुरनिया जुटत रही अंगना बाहर में सबके बैठत रही, ब्याहे शादी में गावत रही मेर मेर के, तो हमरा सीख लिया रहन। बड़की जिज्जी सही कहत हियो, तो पहले आवत रहा। तो जैसे ससिए बंद होई गवा, गाए नहीं पाई थन, पिराए लागत है। हाँ जिज्जी सही कहत हियो। हाँ बहिन, लड़का सही कहत रही कि बड़ी मछली, बड़ी मछली, इन सिधरिये, धोइये, इन कुछ चमकत ही नहीं, देखो तो उज्जर उज्जर सिधरिये तो चमकत ही, कितनी ज्यादा ही अच्छा बताई मैं बोलाए लाई हूँ। हाँ जिज्जी, एक नाते तो तुहे बुलाए लाए, उल्टा तू हम्मे के ऊपर गुस्सात रही हो। ते ना आती हो, तो कहाँ से पाउती? ए बहिनी, लड़का गुस्सा आओ ना, वो तो हम ऐसे कही दी है रहे। अरे हम सूती रहे, थकी मानी रहे ना। गाय तो कई गुस्सा लग गवा। गाय लाई तो हमरे ही फायदा होई गवा। गाय खा ले अच्छे से मछली। अपने घरे हम बना खिलाई तो इनका मछली चटकार। अरे इनका पता चली कि बड़की जिज्जी कितना अच्छा बनावत ही। जानी का नाई बना पावत, नाई बना पावत ही। बड़की जिज्जी तू नहीं बना पाइबू? अरे हाथ से खाए हैं हम। पानी थन कितने नीक बनावत ही। अरे तो तोहर बड़की जिज्जी के मजाक उड़ावत हो का? अरे जब खाए हो तो लागत नाई नीक बनावत, तब तो कहा थी कि बड़की जिज्जी तोहरे हाथ से हम खाए नाई बढ़िया रहा। ये नाई रहा तब तो कहा थी लागत हम चिढ़ावत हो। नाही बड़की जिज्जी बहुत अच्छा बनाए रही हो। मैं तो रहा वैसे बना ही चाही। मन से तो अच्छा बनावत हो। जो वैसे बना दी हो चटकार, खा लेवा जाई। ठीक है लड़का, वो कुछ छोड़ो। पानी भलाई दिए हो डुबकौड़ी मारे कती ना। पानी में कैसे मछली पकड़बो? कुल पानी तो ही लेकिन पनिया ढेर है, कैसे पकड़ा जाई? बड़की जिज्जी वो तो हम हो खैतन की पनिया ढेर है, थरिया से कब तक पानी निकाला जाई? ज्यादा पानी नहीं है, ललका जिज्जी लाही ना, कहत रही कि बड़ी मछली, मछलिया तो है ही, लेकिन पनिया तो कितना ढेर है, हमन तो बुरा है, हाथी को बुरा है। का करी बड़की जिज्जी, मछलिया तो देखे, मछलिया तो सुन्नर सुन्नर है, यही देखा तू उज्जर उज्जर सी धरी। देखा बड़की जिज्जी, या सुलचो, और आज पनिया हाली हाली। हाँ, वही तो वैसे है, कब तक पका दी संझा हो जाई। ये सुलचे सुखाई इतना पानी है। तो बहिनी एक काम करो, तू ही कुल पनिया पी लियो। पेट फाट जी तब चाहे पानी सुखाई, इतना ज्यादा पानी है तो पी नहीं पाई, तू ही पी पाइबो। हाँ जिज्जी मजाक करत हूँ, हम पी पाइबे इतना कुल पानी। जिज्जी, थरिया वरिया बहावे से नाई काम चली, तो हमें परेशान हो जी, संझा हो जी, और सुबह हो जी, कब पता ही नहीं चली। ऐसा नाई काम चली, तो कहिए छानो, ऊपर ऊपर छान लो, बकुलाई यहाँ से धरिया आ रहा है। अरे बहिनी, तखना अभी तो दिमाग वाला आई दियो। आज तो है बड़की जिज्जी दिमाग नाई चलत है। खाली बैठा दिमाग का बत्ती नाई जात है, कोथरिया नहीं आज खाए का है ना? छे छे बनाई तो खा 100 थरिया। ए, हमारे दिमाग का बत्ती जली। अरे जिज्जी, 100 थरिया? इतना थोड़े खाबो? हाँ, हम 50 थरिया खाब। लेकिन जिज्जी बहुत अच्छा बनावत हिन दादा। हाँ, तो बनावते हैं, हमार पेटवे खराब हो जात है ना, तो हम औरो खाते हैं। और सदिया नाई भवा है, तो और ढेर खाते हैं, तो खाई नहीं जात है, लड़के बड़के हो गए, यहाँ पर पूरियाँ खाइया तो जावा। बड़की जिज्जी सही कहा थी, 100 थरिया थोड़े तो है, औरो खा जाए तो है। नहीं करे आई ही कि मछली पकड़े आई हूँ। पट पकड़ो और चलो, और थरिया धरो, चाहे दौड़ी छानो। ये छानो तो चाहे समझ में आई, नहीं तो ही रात हो जाए, तारा ही राम चली जाओ, पकड़े खाओ। बड़की जिज्जी कहा गुस्सा थी, जैसे कहा थी वैसे छानो, जैसे समझ में आवत है। हम तो कहा, हम मछली पकड़े से मतलब है। बड़की जिज्जी चलो, ले वाला ढेर कुल। अम्मन के आइडिया वा काम आई गवा। हम तो कहीं पकड़ी नहीं पावा जाई। हाँ जिज्जी, हमहू कहीं ना पकड़ पावा जी। ठीक है जिज्जी, अब हाली हाली चला जाए। हाँ, लड़का बहिनी सही कहा थी, चलो हाली हाली छान लिहा जा। आइडिया तो कामे आई गई रे, अच्छा आइडिया बताई दी तुम्हारे। ए बड़की जिज्जी, तनिक चटकारे बनायो। ये ना दिहो तनिक रच के। 8-10 ठू तो ना दिहो। लड़का तू तो ऐसा कहा थी जैसे हमरे साथ कबो खाबे नहीं करी, वो हमारे तो अच्छा बनाई खाने। हमरे साथ तो पहली बार खा थी, बहुत बार खाए हो, ऐसा ना कहा, अच्छा तो रहा था। जब बनाए थे तो चटकारे बनाए था। पर बूढ़ा ना, ना दही शादी भतीजा कहिया ने। आते तो रोटी सीधरी पाई जा, जिए मैं नाई दे रही है, कहिए या मटकी और लइका और खाए, उनके कितना अच्छा लागत है। खाते रहिए, खाते रहिए, पेट नाई भरी। बड़की जिज्जी, केहू केहू ज्यादा पसंद रहते हैं। तो हमें बूढ़ा बहुत पसंद है। अरे जितना दे देबो ना, हम हमें की नको नाई बताई है। अरे हाँ जिज्जी, सही कहा थी। अरे दादा रे दादा, पेटवा तो ऐठा जात है, निमुड़े जात है दादा रे बाप। कौ थरिया खाबे, लेकिन लागत है नाई खा पाई, अब पेट में धइली खाई जावा तो कैसे खा पाई? जीजी, तू तो 50 थरिया खाए ही हो, हम तो तुमसे कमे खाए रहन, 30 थरिया खाए रहन जीजी, तो सोचे रहन 80 थरिया खाबे, कैसे खाब रे दादा? जी, अभी पेटवा नाई भरा है, लेकिन का करी? जीजी, तारे पाछन तो ढेर कुल खाए ही हो। हम तो 11 थरिया खाए रहन जीजी, मैं 11 थरिया हमारी ही हाल है। हम तो सोचे रहन हम वो 20 थरिया खाबे, अब कैसे खाब रे जीजी? तो मुँह मोड़त पिरात है, ये हमरा तो मुँह मोड़त पिरात है। देख ललकी दुकान दवाई वाई मिलत है। अरे दुकान पर दवाई वाई मिलत है तो लेके आ जल्दी से, मौत हो जाई, गैस तब्बे छाटी, नहीं तो नाई छाटी, उल्टी उल्टी होई तो बस सही हो जाई। सोड़ा वाड़ा मिलत है लइया दुकनिया से, कान का ईनो ऊनो मिलत है लइया पी लिहा जब हुआरी का। तो सही होई तब तो खाबे वो, अभी पेटवा नाई भरा, अभी तो खाबे करबे 10 थरिया। अच्छा बना है, बिना खाए हमरे चैन नाई है, पूरा खतम कइका, अब बूढ़ी बूढ़ा कति केहू कति नहीं रखा। जीजी सही कहती, भूखिया मरो नहीं मीठा, भूखिया मरो लागा, मुँह खा खा, बिना खाया मुँह नहीं माना। ललकी जीजी जा लइया आओ। ये हमारा नहीं कहा जीजी, का करी, बिना खाए तो हमरो नहीं जिया मानी, मैं बड़ी नीक लागत थी सिधरी मछली, ना पे कहता जीजी जा लइया आओ, खाई तनी हमरो गैस वैस खतम हुए। ललकी जा लइया दुकनिया से, हियां पी लिहा जब हुए कहिया तो फिर खाए शुरुआत करा जाए। जीजी टेंशन ना ले, हम फुर्र से जाई थे, मिनट में आई था। हाँ, बुझा माई जल्दी जाओ, मैं जाब तब जाबो का। हमें मम्मी मारी है। अरे दखिनहा, काहे रोवत हिन दोनों मिला? आ कैसन मारी है ओका? अरे जीजी मारी न त का करी, नाकी में दम कइ दीन दुइ का दोनों मिले ई लड़के। खाना बनावत के घरी में दोनों मिले यस कचुआए दीन है कि का बताई कैसे यह बना बनाए का बताई खाना, दाल भात सब्जी रोटी। बड़की माई, मम्मी मारी ना हमरे गाल में चटाक से। काहे मारेलू भली लड़कन का? अब लड़के तो परेशान करबे करिहे, ओन्ने नहीं करिहे तो क्या करी? अरे बड़की जीजी, जनबे करत हू लड़कन से ज्यादा ई घर के मर्दे परेशान करथिन। टाइम से खाना पानी नहीं मिलत है तो पूरा घर सिर पे उठाई लेथिन। यहाँ से लेके नैहर तक पूरा गरियाए लागथिन पानी पी पी के, आ जौन मारथिन उ अलगे। बड़की जीजी रोटी बनावत रहन, आ ये चार रोटी खात रही, कहती हमें खिलाओ। अब बताओ, रोटी हम बनाई कि इन्हें बैठ के खियाई? हैं? का करी बताओ, भगवान दुइये हाथ गोड़ दिए हैं ना। अब इतनी बड़ी हैं ये, रोटी और चाय नहीं खा सकती, रोवत रही मार खियाओ, मार चिल्लात रही, ई नाते उठ के मारन हैं, तब शांत भई और खाई अपने हाथे। ये पिल्लाऊ बड़की जीजी, कि तो खाना खात के और कि तो खाना बनावत के इनका हगास लागत है, टट्टी कई दिए रहिन। तब इन्हें लई गएन हाली हाली धोयन धायन सफायन, ओकरे बाद फिर नहाए वहाए के फिर से तब बैठन खाना बनावे। डराने रहा कि कहूँ अब मर्दे आए ना जाए, आए ना जाए, अब ना बना रही खाना तो बवाल होई जाई। डरा डरा जल्दी जल्दी बनाई कि है उता है जीजी। हाँ, दखिनहा उता है ये बात, अपने लोग के घर के मर्दे ना राक्षस हुआ राक्षस, मनई इंसान में नाई रहथिन, शैतान में रहथिन। हमरे सबके दुख तकलीफ पीड़ा तो ई मर्दे समझबे नहीं करतिन। इतना परेशान किए हिन दोनों मिला, तो हमें बुलाई लिए होती, हम गनाई लिए होतन, संभाल लिए होती लड़कवन का। अरे जीजी, कैसे तुहे बुलाई ली? तू तो जेठ जी सौंप के गए बाटिन दाल पीसे खाती, उहो न टाइम से भय रही, तो तू चार ठो बात सुनबू, गारी सुनबू, ई नाते नाई बोलाएन। जेकर जौन काम सौंपा है मर्दे, काम निपटाई दे, उ अच्छा बात है। ई बैठा, हरदम इन्हें गोदिए चाही लादे रहो, इन्हें लादे, लादे, लादे काम करो, हाथ ऐसे झूली जात है हमारे। चलो, आओ, आओ तू यहाँ बैठो, आओ, अब खाना वाना खाई के बस उताई था, तू यहाँ आओ। ई बैठो भाई बहिन, खाना लेके आई था, खिया दी थे तब चली थे तो लोग के सुताई था। दादा कि ना जा ले आओ खाना खिया दे लड़कन के सुताई दियो, हमरो दोनों सुता हैं, ए आना ना उनका खवाई के सुताई दे जा। ठीक है जीजी, हमरे ई दुई देरान जेठान के तो जिंदगी झंड होई गई घर में शादी कई के। मर्दन के जिंदगी भर हुकुम सुनत सुनत के ना तंग आई गए है हमरे सब है। हाँ, हमरे देवरानी के जिंदगी अच्छा बाटे, पता नहीं कौन दू बच्छत पूजे रही कि ऐसन पति पाए हैं, जौन कहथिन तौन मर्द सुनत है और दुख तकलीफ समझत है। हमरे सब चाहे ही मर जाई, लेकिन टाइम से कुल चाही, जौन मर्दे बोल दीन तौन होए के चाही, होए का। ई घर के ना मर्दे नवाब रहथिन और सोचलिन कि मेहरारू ना नीचे का धूर रहे उनके पैर का। त छोटकी देवरान के हमरे एक हफ्ता भय रहा शादी कई के आए, तनी खुले दिमाग के बाटी। हमार देवर बबुआ भी ओकर मदद करेलिन, सपोर्ट करेलिन, ओकर दुख तकलीफ समझेलिन। तो ई कुल नाई देखी गए हमरे सबके मर्दन के, उन्हन के अलगियाए धीन अलगियाए। हाँ, कि साइड में रहे, नहीं हमने बिगड़ जाबाए। जाई जल्दी से लड़कन खत्ती ले आई खाना, खवाई दिया, सुताई दिया। दोनों मार रोए रोए के एकदम से आँख वाँख एकदम लाल कइली है बाटिन। थकी गइन हमार दोनों लड़के, खाना बनाएन हम, काम कियन हम, थक गइन हमार लड़के रोवत रोवत। हे मलकिन, देखो मछली लेके आया ही चार पीस। एका खूब बढ़िया के धोए धाए के काट पीट के खूब चटक के मसाला पीस के और बनाओ तो खाई मछली भात रोटी है जो। हाँ, बड़ा दिन से मन करत रहा, आज ले आवा गए। चलो अब बने तब खावा जाई, है कि नहीं भैया? बनाई लिए हू तो का से बनाई लिए हू? संझा खाई जाई उ खाना। यह दिन मछली खाब तो मछली खाबे। जाए के मछली खूब बढ़िया के धोए धाए, काट पीट के खूब बढ़िया बनाओ चटक का। अरे पिंकिया का पापा, रहे देना, संझक बनाई जाबे। ये दिन लड़कन का रवा रवा है तो कैसे खाना बनायन है, उ खाई लियो, मछली संझक खाई लियो। अरे भैया रे दादा, अरे दादा रे दादा, मार मार के अँखिया दीदवा फोड़ डारत बाटी ना हमार। अब तू हमें बतैबू घुपटारो कि हम काव खाई, काव ना खाई, कब खाई, कब ना खाई? तू से पूछ के खाब का? हाँ? तू जैसे कहबू वैसे करब का? सपना ना देखाऊ, उ कुल ख्वाब ना देखो, कुल ना पूरा होई। ई ना सोचू कि जौन तू कहबू अब उहे होई, उहे हम करबाए। मुँह मर्द नाई होई, जौन मेहरी के आगे पीछे डोली, ठीक है? तो हमें बनावे के कोशिश ना किहू, चाहे तू खाना बनावत रहा हो और चाहे बनाई के धई दिया हो, जौन हम कहब उ तुहें करे के पड़ी। जाए के मछली धोए वोए के बनाओ इज्जत से। बहुत अच्छा किया भैया, जौन कान के नीचे तू बजाई दिहे। इन्हन का ना बहुत पाते पाते जीव लुकात है कामे से। खाना बनाई लिए ही तब नाई दोबारा बनइहैं। लड़कन के मूड़ धावत बाटी कि लड़के रोवत हईन। कहाँ रोवत बाटी? हैं? कहाँ रोवत बाटी? अरे इन्हन ना बड़ी जगह चट्टी होई गवा बाटी दुई के दूने। बिगड़ गई बिगड़। लाई जाती हैं कि मर्दे जौन कहिहैं उहे होई घर में। हाँ, चाहे जौन करत धरत रहो, मर्दे अगर कह दीन कि इहे करे के बा तो करे के बाटे, चाहे ना काम करत रहो, छोड़ छाड़ के करे के पड़ी। तब मने और का भैया, इनका सबका याद हमेशा ऐसे दिलावे पड़ी मार मार के कि मेहरारू है मेहरारू, मेहरारू ना मर्दन के पैर के धूर हो, धूर तो धूर बन के रहा है, मुड़े के टोपी नाई। तो लेके जाती बनावत हो कि नाई कि लगाई और एक आध दू घूसा? नहीं, नहीं जी, जाइता, जाइता बनाइता मछरिया। अब तो हम मटकाओ, लागत बा तुहूँ प्रसाद खाए हो। हाँ, सुबह तुम्हें बोले ना दाल पीसे का, अभी तक तहार दलिये नहीं पिसान। पीस भयन, 10 किलो पीस भयन, ई लास्ट हुए, ई बचा खुचा बा पीसी था। जल्दी से पीस के होई जाए ना, तब तेल गरमाई के लेके आओ, हमरे गोड़े में लगाई दे तो, दर्द होत बा हमार पैर। हाँ, हाँ, ठीक है। बताओ, ई मर्द हुआ, मर्द हुआ कि दुश्मन? कम से कम 15 किलो ले दाल पीसन है। इहो नहीं मर्द सोचिस कि हथवा गोड़वा पिरात होई बेचारी, कितना पीसिस दाल। कहतिन तेल ले आओ गरमाई के, सार दियन के गोड़। लड़िया ढकेले रहतिन जैसे हरदम पिरौधा रहतिन गोड़ हाथ सारा। मम्मी भूख लागे, मम्मी खाना। मर्दन के चक्कर में ना लड़कन के भी नाई ध्यान दे पावा जात है हमरे दोनों मिली। कुसियावा में भय रहतिन लड़के, कुसियावा में। ना टाइम से खाना, ना पानी, ना सुतना, ना बैठना। जैसे तनी भर लड़के बच्चन के करे चलो, तैसे इनके सबका अलगे ऑर्डर I जात है। ए बिटिया, रो ना, रो ना, हम लइके आवत है खाना, तोरे दोनों जन के दीत है, खाई लिया। अब भाई बहन जा अंदर सोई जा लाला। ठीक है बड़की माई, को हम लइके आवत है खाना। 2 दिन बाद। पत्नी जी, बतावत नाई हो कैसन बनाई ही प्याजी के पकौड़ी, हैं? कैसन लागतो है? अरे माय डियर हस्बैंड जी, बहुत अच्छा है, बहुत टेस्टी है। ऐसन आज तक हम कबो पकौड़ी नाई खाए इतना टेस्टी। ई दुई परानी के देख के ना एकदम से जीव जुड़ाए जात है। सारा दुख तकलीफ हम भुलाए जाइत है दोनों जन के देख लीत है तो। हमरे मर्दे के भाई हुए, लेकिन केतना फर्क बाटे देवर बबुआ में और हमरे पति देव में। हाँ हमारे जीजी, लगबे नहीं करत कि हमरे सबके मर्दन के ये छोट भाई हुए। जैसे लागत है ना कि ये कहूँ और के हुए। कितना अंतर बाटे, कितना बदलाव बा, कितना सोच अलग बाटे, कितना अच्छा है ना, कितना मानलिन मोहालिन देवरानी जी के दुख तकलीफ समझेलिन। बड़ा नीक लागत है इनके दोनों जन के देख के ना जीजी। हाँ हो दखिनहा, ई दुई परानी बहुत अच्छे से रहतिन, एक दूसरे के बहुत समझ के लेके चलेलिन। हर एक मेहरारू मर्द के ऐसे ही रहे के चाही, एक दूसरे के समझे के चाही, उनके दुख तकलीफ समझे के चाही, ना कि हमरे सबके मर्द है खाली बस खौफ जनावे कि हम मर्द होई, मर्द होई, मेहरारू अपने पैर के जूती बनाए हैं। तोरे सबके नसीब ये खराब रहा जीजी, जौन ऐसन मर्द पावा गया है। अरे खाना परसे गए हो तोहरे दोनों जनी कि बनावे गए है? हाँ, आई डंडवा लइके। अरे दखिनहा भागाओ, मर्दन के आवाज आई गए, जो तो यहाँ तक पहुँच गए ना, तो खलिया नहीं है अपने लोग का। हाँ, हमारी जीजी भागाओ। अरे बड़की जीजी, दखिनहा जीजी, ओ हरियन काहे खड़ी हो? आओ ना, देखो तार देवर बबुआ प्याजी के पकौड़ी बनाहिन, खाए के देखो कैसन बना है। अरे नहीं नहीं देवरानी जी, प्याजी पकौड़ी हमरे सब खाए बाहर आइब ना, तो हमन के मर्दे हमन के काट काट के प्याजी पकौड़ी बनाई दी है जानियो। बोलावत बाटिन, खाना लेके जाइत है, बाद में कबो खियाई दी पकौड़ी। अरे भौजी, दुई ठो प्याजी पकौड़ी खात कितना टाइम लागी? आओ, आओ भौजी, आओ। नहीं, नहीं देवर बबुआ, बाद में। लागत बाटे डंडवा लेके जाही के पड़ी हम्मे। कि जीजी भागो। केतना डरानी दोनों जेठान दोनों जेठ जी से, एतना नाहीं डराए के चाही। एतना डरालिन ना तब्बे, तब्बे जेठ जी लोग डरुआए के इनके सबका रखे हैं। हाँ पत्नी जी, सही कहत बाटी। दोनों भौजाइन के देख के बड़ा दरेग लागत है। हमरे दोनों भाई हुए, लेकिन हमरे भाई लोग के ऊपर हमें बड़ा गुस्सा आवत है, जौन अपने पत्नी लोग के इतना परेशान करेली। सही बताई हस्बैंड जी, ई जेठानी लोग के तकलीफ देख के ना हमें बिल्कुल भी अच्छा नाहीं लागत है। इनके सबके हम मदद करे चाहित है, लेकिन कैसे करी, कैसे इनके सबके ई नरक से छुटकारा दिलाई? पत्नी जी, टेंशन ना लियो, हम हई ना तोहरे साथ में। हमरे दोनों जने मिलके अपने भाई के सीधा करबे। भले हमरे सबके बांट बखरा अलगे कई दीन कि हमरे सब अलगे बनाई खाई, हमरे सबके मेहरारू बिगड़े ना, तो भले कई दीन, लेकिन हमरे सब अपने भाई के सीधा करब, तू टेंशन ना लियो। हाँ, हाँ जी, बहुत जरूरी बाटे सीधा करे के, सबक सिखावे के उनके सबके। कब से बोलावत हई हलवइयन के बिटियवन के, काने में ठेठी डाले ही जैसे सुनाई नाहीं पड़त बाटे। आज चाय पानी कौनो नाहीं हमें पूछत बाटिन, का जनी का करत हई अन्ने। अरे कहाँ मर गए दुई के दोनों मिली रे, चाय पानी नाहीं देबे आज, खड़ाई हो जाई हमरे। का बे माँ, काहे इतना गुस्सान है? हाँ माँ, का भाई? गुस्साई न त का करी बेटवा लोग, तोहरे दोनों जने अपने अपने मेहरी के जौन मूड़े चढ़ाए बाटे, वही के नतीजा हुआ है। अबे जब हमरे खराई जुलाई होई जाई, मूड़ पकड़ ली त सारा दिन हम परेशान होई जाबे। बताओ, सुबेरे के 8 बजत बाटे, कौनो एक कप चाय लायक हमें नाहीं दी। कब से बोलावत हई, गोहरावत हई, कौनो बोलतो नाहीं हई। का कहत है अम्मा? तो का बहिन कौनो चाय लायक नाहीं दी है पिए का? बेटवा कम से कम आधा घंटा से बैठी हई, आवाज लगावत हई, लेकिन का मजाल बाटे, हलवइयन के बिटिया दोनों मिली कौनो बोल दिए। भैया हो, इन्हन के बहुत मन बढ़ि गया बाटे। अबहिन खाली हथवे से मारा गया है, डंडा से इन्हने मार खाए वाला काम करत बाटी। और जब तक डंडा से ना मारा जाए ना, तो इन्हने सुधरिए नाहीं। ई जब से छोटकी भैया आए रही ना, तब से इन्हन का पर लग गया बाटे। बहुत ज्यादा मन बड़ होई गया है। देखो, आज इन्हने 8 बजत बाटे, अम्मा का चाय पानी नाहीं दिए, इतना मन बड़ाई करत हिन दुई के दोनों जनी। सही कहत बाटे भैया, अब हाथे से नाहीं इन्हने सुधरिए, डंडा से सुधरिए, डंडा से। चल, चल भैया, चल डंडा ले ले, उनका मारा जाए। कैसन आज चाय पानी नाहीं पूछी, कैसन नाहीं दी बनाई काय। अब भैया चलाओ। जा नानी लोग, पूछी जा तबे ठीक बाटे, वही लायक हइये हउ तोहरे सब है। एक ठो हमरे सब है रहन, देवराना जेठाना भर भर परिवार रहत रही, 6 बजे कुल तैयार होइ जात रहा। एक ठो इनके सब है, खाना पानी चाय नाश्ता कुछ न टाइम से मिलत है। मारे आज बेटवा डंडे से तबे हमार जीव जुड़ाई, आज मार खइये ना इन्हें डंडे से तबे हमार खोपड़ी शांत होई, न तो ना होई। चाय नाहीं मिला बना, गरम होई गा बाटे हमार खोपड़ी। अरे हमरी अम्मा हो, जैसे केहू मारे हुए रे छोटकी, बड़ा पिरात बा दहिया भार। अरे मोरे दादा हो, सेम सेम हमार बड़की जीजी हमरा हुअत बाटे वैसे है। उठे भरे के हिम्मत नाहीं हुअत है, कैसे उठी, कैसे काम बूत हुए जीजी। अरे मोरे ददाई हो, बड़ा दर्द बा दहिया में। अरे माई हो। दुई के दुनो जनी एक्के लागे बीमार होई गवा गए। अब की एक गिलास पानी दियई ददई, पानी बिना मर जावा जाई। अरे माई हो। हाँ हमारी जीजी, एक गिलास पानी कहत ही, एक चम्मच ना दिहे हमरे सबके मर्दे पानी पिए के। क्यों ना पुछत्तर बाटे, मरी चाहे जी हमरे सब है। अरे दोनों जेठानी जी, ऐसे काहे कहरत बाटू? का बे जेठानी जी, तबीयत नाहीं ठीक है? अरे माई हो, नाहीं छोटका, तबीयत बहुत खराब बाटे, हालत एकदम बहुत खराब है, उठे भरे शक्ति नाहीं लागत है। ए भौजी, तब तो बड़ा हालत खराब बाटे। भैया लोग के मालूम है कि नाहीं? हैं? लेके चलो दवाखाना। अरे देवर बबुआ, तू जैसन बात करत है, कबो एक टिकिया लाई के दवाई देहले नाहीं, दवाखाना ले जइहैं, ई घुच घुच मर जावे, केहू नाहीं पुछत्तर है। देखत है भैया, दोनों महारानी आराम फरमावत बाटी, सात घड़ी भर सूतत ही सूतत। हाँ रे भैया, हमरे घर के ना बासमती के टुकड़ा खाए खाए बौराए के बाटी, बौराए। देखत बाटे कितना मन बढ़ी करत हई, सूती हई नाई कि चाय पानी नाश्ता खाना पानी बनाई के दियई, त आराम फरमावत ही। रुक जान के दोनों जन के ना आराम अपन निकाल लिया जाए, मार मार के डंडा से। सही कहत बाटे भैया, जितने खाए पिए कुल चीज के सुख बाटे, उतने इनका सजनी बौराई गई, बलबलाए गई, बलबलाए। मार मार के इनके सजनी के ना बलबलैया झाड़ लिया जा, चलाओ। अरे मोरे ससुरी रे दादा, मार के बारह मंडवा फोड़ दी थी मर्दा दहिजरा का पुतवा। अरे मोरे माई रे। लिया, लिया घुट्टारो, तुम प्रसाद खाओ। कैसन सूती बाटी तोहरे दुई के दोनों जनी, हैं? तोहरे दोनों जन का इतना हिम्मत, सात घड़ी भर सूतबू, चाय पानी नाहीं देबू टाइम से। महतारी हमारा गोरत बाटी, चाय पानी के चिल्लात ही, बोलावत ही, तोहरे दोनों जनी बहिर होई गए, नाहीं सुनाता है। अरे जेठ जी, बिना कुछ जाने बूझे आप लोग ऐसे कैसे मारत बाटे, हैं? दोनों जेठानी जी का हालत खराब बाटे, इतना तबीयत खराब है, उ नाहीं पूछत हो काहे इतना देर तक सूती हूँ, का है, हैं? औते डंडा बजावत बाटे हो। ए फलनवा, अपने मेहरिया के कही देना, हमन के मेहरारू से दूरे रहे, और बीच में बोले ना, नहीं तो भुलाई जाब कि हमारा भैया हुआ है। एक आध डंडा फेंक के मार ले, बनहु बारह मंडा फाट जाई। अरे भैया, हम इतना तोह लोग गुस्सा में रहत हो, तनी गुस्सा शांत रखो। गुस्सा ना बहुत खराब चीज होत है, ऐसे नाहीं गुस्सा करे के चाही। भौजी लोग के कोनो गलती बा नहीं, तबो मारत बाटे, उनके सबका तबीयत खराब बा, यही नाते नहीं उठ पाई हैं। तबीयत खराब है तो का से उठ के काम बूता करे के चाही ना, घर के परिवारन के ध्यान देवे के चाही कि परे परे ठिकाई जइहैं। का हो रे बेटवा, का करत हिन तनी के मेहरिये? भेदिया के माई आराम फरमावत बाटी, कबो तबीयत खराब होइ जाई, कबो लड़कन का बहाना करिहैं, कुछ न कुछ इनके सबके चलुए रहत है, जंगल चट्टी होइ गई दुइ के दोनों जनी। मार के हाथ गोड़ तोड़ दे इनका, मार के तोड़ दे। बहुत इन्हें खा खा पगलाई के बाटी हमरे घरे, जंगल चट्टी तो होई गा बाटी। अरे अम्मा, पहिले ऐसे रही नाहीं कि जब से छोटकना के मेहरारू आए है ना, तब से इनके सबके मन बढ़ि गया बाटे। बहुत अपने मन के मनुआ होइ गए हैं। काम न करे के पड़े तो कबो बीमार होइ जइहैं, कबो लड़कन के मूड़ धइ के कुछ न कुछ बहाना मरिहैं, ऐसे कुछ न कुछ हमेशा बोलते रहत ही। कौनो बहाना वहाना नाहीं करा जात बाटे। सही में हमरे सबके तबीयत खराब है, ऊपर से मार मार के हमरे सबके कपार भी फोड़ दिया। ई बहुत गलत करत है तोहरे सब। हमरे सब गलत करत ही तो तोहरे दोनों जनी बड़ा नीक करत बाटियो। घर के काम बूता ना करे के पड़े, बहाना कई कई के परी बाटियो। उठ के चल के हमें चाय दिया, नहीं तो नाहीं पियब, चाय खराब होइ जाए, हमार मूड़ पकड़ ली ना तो गोड़ हाथ कुल तुरवाई जाब, अबहिन खाली मुड़वे फुटा है। उठ रे मोटकी, उठ, उठ, चल के काम बूता कर, अम्मा का हमरे चाय पानी दे बनाई के, उठ। उठबे कि लगाई एक आध सोटा और? का पूछत बाटे रे टोपिया हवा दहिजरा के पुतवा? पूछ के मरबे का? बजा दे का सोटा और, अक्कल ठिकाने पाई जान हन काय। नहीं, ना मारा हमरे सब, आई तो बनाई तो चाय पानी। ना मारा हमरे सबके। हाँ, हाँ, आई तो, आई तो बनाई तो। जौन कहबो तौन करबे। आई तो, लेकिन मारा ना। उठ के आ जा, उठ के चल के बनाओ, काम बूता करो। बहाना मारे नाहीं कुछ चले वाला बाटे, चला। ले बेटवा, 2 मिनट में ना आई ना, तब की गोड़वा मार के तोड़ दिया इनका गोड़वा वड़वा। सही में बैठी है खटिया पे, चल। हाँ माई, चल। दखिना, ए दखिना, उठा, उठा, चला। अरे बड़की जिज्जी, कहाँ चलो, हैं? अरे अबहिन तोहरे सबका आँखी का पट्टा ना खुलत बाटे, तोहरे लोग अपने बारे में नहीं सोचत बाटू। इतना डरात हिउ, इतना सही के लिए तू तब सब जने डरवाए और इतना जुल्म करत ही तोहरे सबके ऊपर। का करी छोटका, का करी? और मारी गारी सही ना सुनी उनका तो। बड़की जिज्जी, दखिना जिज्जी, अगर अपने अपने मर्दन के तुम्हें सुधारे के बाटे और सबक सिखावे के है, तो ज्यादा नहीं, एक हफ्ता के लिए घर छोड़ के चली जाओ। जब ऊपर से लेके नीचे, घर में से लेके बाहर तक कुल काम पड़ी ना, और जब करिहे संवरिहे लड़का बच्चा, तब उनके सबके उनके नानी और नाना और दादी दादा कुल याद आई जइहैं। तो अपने अपने मेहरारू का एहसास होई कि हमार मेहरारू घर में कैसे करत ही, कैसे संभारत ही। कदर करिहैं अपने अपने मेहरारू का, तब उनके सबके समझ में आई, नहीं तो ना आई, ऐसे सतइहैं तोहरे लोग का। हाँ भौजी लोग, हमार पत्नी जी सही कहत बाटी, जैसे कहत ही ना वैसे करो, तबे भैया लोग का अक्कल ठिकाने पाई और तोहरे लोग का कदर करिहैं, तबे समझिहैं मेहरारू का कदर। हिम्मत देखाओ, हिम्मत देखाओ जीजी, हिम्मत देखाओ, ऐसे डर डर के जिंदगी ना जियाओ। सही कहत बाटू छोटका, अब तो हिम्मत जताही के पड़ी, देखाही के पड़ी। बहुत होई गवा इनका सबका, अब ना सही के लिए अब हमरे सब है। हाँ हमारे जीजी, भाग चलो, भाग चलो हमरे सब है एक हफ्ता 10 दिन खाती। इनका सबका ना अक्कल ठिकाने पाई जाई तब आवा जाई अपने लोग। उसका चटिहे नकिया रगड़िहे तब अपने लोग माना जाई। हाँ तब आवा जाई, नहीं तो ना आवा जाई। सही कहत बाटी छोटकी, जतने हमरे सब डरात है, जतने हमरे सब है सही के लिए थे, वही का फायदा उठावत बाटिन। हाँ दोनों जेठानी जी, चली जाओ, हमार कहना मानो, चली जाओ। हाँ हाँ छोटका, हमरे सब ही लागे जाई था घर छोड़ के, ई संभारे अपन माई और लड़का बच्चा, हमरे सब जाई था। बस बहुत होई गए, अब तोहरे लोग का मार गारी हमरे सब ना सहबै। जहाँ हमन के इज्जत नहीं, वहाँ हमने अब नहीं रहब। जाई था हमेशा हमेशा के लिए हमरे दोनों मिली घर छोड़ के, रहा अपने माई का लइका। हाँ जाओ, डेरवाना ना डेरवाओ, तो लोग नहीं रहबू तो का हमरे सब खाए बिना मर जाबे? और हमन का टाइम टेबल अच्छे से फुल सेट हो जाई। जा। हाँ हाँ जेठ जी, उ तो जैसा होई तैसा भगवान जनिहैं। हाँ, नानी माई कुल याद आ जइहैं जब नीचे से ऊपर कुल काम पड़ी तो, तबे तो पता चली कि मेहरारू रहे पे और करे पे का फर्क पड़त है। हाँ, जैसे मेहरारू कुल घर का लढ़िया ढकिया ले रहा थी, मर्दे नाई कह पाई हैं, तो लोग से अच्छे मर्दे घर द्वार संभाल लिया थी, ठीक है? ज्यादा डरवाओ ना, जहाँ जाती चली जाओ, जा। तो जाबे करब ना टोपियाऊ, यहाँ पर का तोहार मार गारी सहबै? बहुत सहन, बहुत डर डर के रहन। ई नाते जब होता तब डंडा उठाई लेबो, हाथ उठाई देबो, जौन पइबो तौन बहाई के मार देबो। अब हमरे सब सहे वाली मिसी नाई है। चला बड़की जिज्जी। हाँ चल। बूढ़ा, अब खा अपने बेटवन के बना बनावा खाना टाइम टेबल से। चल छोटकी। हो देखो दादा, केतना इनका मन बढ़ गया बाटे हो। आज तक कबो चूं से बोलत नाई रही, आज इनका हिम्मत देखो, लड़का बाज के कैसन घर छोड़ के चली गई। एतना इनका औकात होई गई। का मचाए दे, मचाए दे, कहूँ ना पैठारी लागी इनका सबका। इहे करनी करतूत बाटे ना, कहूँ ना पैठारी लागी। का सोचत बाटी चली गई तो हमरे सब भूखे मर जाबे, काम बूत नाई होई घर के, और अच्छे से होई, हमरे सब हई ना, संभाल लेब अम्मा। 2 दिन बाद। ए पापा, ए, हम अपने हाथे नाई खाबे, हम्मे खियावो। अपने हाथे खाई लियो, देखत हियो आटा सानत हई ना हम। नाई, हम अपने हाथे नाई खाबे, हम्मे खियावो। अब्बे लगाई दुई चाटा पे सही होइ जाबू, खाए नहीं पावत हियो। नाई, हम्मे मम्मी अपने हाथ से खियावत रही, अब हम्मे अपने हाथ से खियाओ। हाँ। तो जैसे अपना मन बड़ा रही, वैसे बिटियावा का मन बड़ बनाए बाटी। बताओ, इतनी बड़ी बिटिया बाटी, ओका खियावत रही, खियावत। हाँ, ई नाई कि अपने हाथ से खियावे का सहूर सिखाई। पापा, खियाओ ना। हाँ, रुक जा, खाना बनाई, आटा सानी कि तुहें अब खाना खियाई हम। रुको, आई था हाथ धोई का। खियाई के एका जल्दी से बेटवा रोटिया बनाओ, बड़ा तेज से भूख लागा बाटे हमरे। हाँ, अम्मा, बस रोटिया बनाई त है, एका खियाई देई। ए पापा, ए, हम लेटरिन कई के आई, चला धोई दियो। ए बेटा, अभी पापा बिजी हैं, जा तू धोई ले अपने हाथे, जा। नहीं, हम अपने हाथे ना धोआ पाइला। मम्मी धोआवत रही ना, माँ गई है, चला तू धो। हाँ, बताई बड़ा कुछ सांसत की है। अब उठाई लेब सोटा पर तोहरे दोनों जन के पीट डारब। एक जन के बैठ के खियाओ, एक जन के चलो लेटरिन धोओ। हम ना धोआ पाई, जा धोए ले जा। हमरे घिना लागत है पापा, चलो ना हमार लेटरिन धो। ए अम्मा, देखत है, यार खाना बनावत है, एका खियावतो है, और ये आई के लेटरिन धोवे कहत बा। अम्मा चली जा, ना धोए देते हैं। हे टपियाऊ, तहार लड़का बच्चा हो, जा तू धो धाओ। मने वैसे हम चश्मा लगाई थे, तुम्हारे नाई भी लगा थे। चली अब लेटरिन पेटरिन साफ करी और हम हराई जाई। अरे अम्मा, देखत है, काव काव करी हम। ई सम्हारा बेटवा चाहे जैसे, हम लेटरिन वेटरिन ना धोई। अम्मा तो बैठी है, बैठे बैठे रोटियां बनाई दे। अच्छा, ऐसा नहीं, ऐसे आन्हर हो जाई, हैं? मने धुआं हुआं लागी और हमरे अखिया खराब होई कि नहीं? अरे पापा, चलो ना। चुप, ससुर का नाती नहीं का, परेशान कइके रख दीन दुई का दूनो मिली हम आई। चल, चल धोई चल, यहाँ से अपने हाथे ना धोए ना तो पता ही था तोहर लोग का हम। पापा, हमें खियाओ ना खाना। हे पापा। अब आई थे, तो खियाई थे, तब तक खा अपने हाथ से। तीसरे दिन। ले अम्मा, खाना खाई ले। पकड़ अम्मा, खा। आज फिर इहे दाल भात बनायो बेटवा। ए बेटवा, कुछ नीक नोहरा बनौते खातेन। इहे 4 दिन से दाल भात, सब्जी रोटी, दाल भात, सब्जी रोटी, खिचड़ी हुआ, हई हुआ, हऊ हुआ बनावत है। कुछ चोट चटकार बनाओ भैया। का चोट चटकार बनाई अम्मा, और कुछ हमरे अइबे नाई करत है। जौन आवत है तौन बनाई दिहन, खाओ। ए भैया, मछरी बड़ा दिन होई गया नाई बना, जाते ले आवते उहे बनौते खावा जात। अम्मा, जौन बना बा तौन चुपाई मार के खाई ले। अब हिम्मत नाई बाटे कि मछरी कुछरी जाई के बनाई बनाई। हाँ, एकदम थक गए है। एक तो लड़कन का संभारो, घर के काम करो, खाना पानी बनाओ, बस अम्मा बस, अब ना हो पाई हमसे। अब जौन मिला बा तौन खाई लियो। ए बनवारी बेटवा, तू ही जाते मछरिया लाई के बनाई देते बेटवा। अरे अम्मा, कैसन बात करत है? तोका तनको दरेर नाई आवत बा अपने दोनों बेटवन के ऊपर, हैं? इतना कुल लड़के हैं घर में, चार चार पाँच पाँच ठो, कुल राती का सुसु करत ही, रोज कथरी गुदरी कुल धोए के पड़त है, कुल धोए धोए सुबेरे एक बार लेकिन फैलान, ये देखो खांचा भर कुल हगहर चड्डी में धरे रही, कुल वोका कुल धोएन धाएन, कपड़वे लत्तवे धोवत और झाड़ू पोछा करत हमार दिन पूरा बीत जात है, कमर हिम टूटी गए अम्मा। अब हमरे से ना होई मछरी कुछरी बनावे का है। जौने मुँहे उठा, उही मुँहे करते बीतत है। तनी भर पीठ धरे का बदा नाई हुआ था। चुपाई मार के अम्मा जौन मिलत बाटे रूखा सूखा खाई लियो। हिम्मत नाई बाटे कुछ और बनावे नावे का। जाइत हम कपड़ा फैलावे का आराम कराए। का बताई, पेट नाई भरत बाटे हमार। जब से दोनों पतोह गए हैं, न टाइम से खाना, न पानी, न चाय, न नाश्ता, न नीक नोहरा, कौनो चीज नाई बदा हुआ था बाटे। ए अम्मा, एक ठो बात कही, अब हमरे समझ में आवत बा कि मेहररुअन के केतना काम रहत है घर में, केतना करत ही, हैं? केतना करत ही, तौने पे हमरे सब है उलुआए रहत रहन, ई कर, ऊ कर, खा पानी कुल बेचारी बनाए बनाए के बैठी रहन, तबो हमरे सब कही, "ई नाई खाओ, ई बनाए के लाओ, ऊ बनाए के लाओ।" लड़का, बच्चा, घर दुआर, बाहरे से लेके घर में तक कुल संभाले रहत ही, और ऊपर से चार ठो बतियो सुनत रही। बड़ा गलती का एहसास हुआ था बाटे अम्मा। ए बेटवा, तू ही तो नाई, हमहू का हुआ था बाटे कि पतोहियन के साथे बहुत गलत करा जात रहा। हाँ अम्मा, अपने मेहरारू के साथे हम बहुत गलत किहन। बेचारी इतना कुल कमो करत रही घर के, खेतियो बारी में करत रही, ऊपर से चार ठो लतवो गारी कुल मार से कुल सहत रही। जब ज्यादा अत्य होई गए तब उन्होंने गई हैं। यह कपड़ा लत्ता धो धो जब से गई तब से हमार हालत खराब होई गए। रोज कथरी गुदरी साफ करे पड़त है, लड़के सुसु कई दिया थिन, घर के काम, बाहर के काम, कैसे एडजस्ट करत रही मलकिन हमार। अब हमरे समझ में आवत बा अम्मा। हमरे सब है मेहरारू के अपने पैर के धूर समझत रहे, लेकिन धूर नहीं, घर के लक्ष्मी हुए लक्ष्मी। जब से गई तब से रौनक भी एकदम से चला गया बाटे अम्मा। हाँ अम्मा, हमरे सबका सोच बहुत गलत रहा। हमरे सब सोचत रहन कि मर्द होई मर्द, मर्द पे बड़ा घमंड करत रहन, मेहरारू पैर के जूती होती, ऐसन हमरे सबके सोच रहा। लेकिन अम्मा हो, ई गलत है, ई गलत हमरे सबके सोच है, ई गलत मेहरारू के प्रति नाई रखे के चाही। मेहरारू घर के ना लक्ष्मी होती, अगर वह खुश रहिए ना तबे मर्द और घर और संसार कुल आगे बढ़त है। हाँ बेटवा, सही कहत बाट्यो। जा बेटवा, जा गोड़ हाथ जोड़ के अपने अपने दुलहिन के ले आओ, जा हमरे घर का लक्ष्मी के ले आओ। अम्मा हो, मलकिन कितना परेशान किए है, कितना मारे गरियाए है, तुम्हें विश्वास बाटे कि उन्हें आई है? आई है बेटवा, आई है, अपने गलती का एहसास कर लेबो, माफी मांग लेबो, तो उन्होंने पत्थर दिल नाई है, मान जाई है। जा ले आओ, जाइत हम ही लागे अपने मलकिन के लइके आइब। हाथ गोड़ जोड़ लेबे, नाहीं मनिहे तो गोड़े भी गिर जाबे। मलकिन, हमें अपने गलती के एहसास होइ गए, हमें माफ कइ दियो। हमरे सबके सोच बहुत गलत रहा, मेहरारू के दबाए के नाहीं रखे के चाही, कबो नाहीं रखे के चाही। मलकिन, हाथ जोड़ के माफी मांगित है, माफ कइ दियो, आइंदा अइसन गलती नाहीं करबे। हमरे सबके सोच बहुत घटिया रहा, हमरे सब ई घमंड में रहन कि हमरे सब मर्द होई। मर्द तो मर्दे रहथिन, मेहरारू पैर के नीचे रहथिन, इही नाते तोहरे सबके दबाई के रखत रहन। लेकिन ई सोच घटिया बाटे, अइसन सोच केहू मर्द के नाहीं रखे के चाही, मेहरारू दबाई के कभो भी नाहीं रखे के चाही। हमरे सबके समझ में आइ गए कि अगर मेहरारू घर में ना रहे ना तो वो घर बेकार है, बेकार है, मेहरारू से ही घर चलत है। मलकिन, माफ कइ दियो, तोहरे गोड़े गिरित है मलकिन। हे जी, ई का बोलत बाटे? पाप चढ़ावत बाटे हमरे ऊपर, हमरे गोड़े गिरबो? तोहें अपने गलती का एहसास होई गए, हैं? अपने मेहरारू का कदर होई गए, हैं? जौन तोहरे लोग के सोच रहा, उ बदलाव आई गए, उहे हमरे लिए बहुत बाटे। ई जौन सोच अपने सभे रखत रहे कि मेहरारू पैर के धूर होथी, नीचे दबाई के रखो, सिर पे नहीं, तो ई सोच बहुत गलत है। मेहरारू दबाई के नहीं रखे के चाही। अरे, आजकल मेहरारू का नहीं करथिन, मर्द के बराबर चलथिन, मर्द के बराबर। उ पहिले जमाने के सोच ना रखो, सब कुछ बदलो। हाँ, दुनिया बदल गए बाटे। ये देख लो, देवर बबुआ पढ़ा लिखा है, उनका सबके कितना सोच विचार कुल अलग है। ई थोड़ी ना बाटे कि मेहरारू के वाली करो तो जोरू का गुलाम होइ जाबो। अरे, जहाँ करे लायक रहे, जहाँ मान सम्मान दिए लायक रहे, वहाँ दियो। ऐसा नहीं बाटे कि अगर देबो तो तुम्हें सब जोरू का गुलाम कही। सही कहत बाटू मलकिन, आखिर सुख दुख के साथी एक दूसरे के ना होइहैं तो किया होई? सात फेरा लिए रहथिन, वचन लिए रहथिन, लेकिन हमरे सब ई वचन नाहीं पूरा कर पाएन। लेकिन अब से वादा करित है, कौनो दुख तकलीफ नाहीं देबे और तोहरे सुख दुख में साथ देबे, साथ। हस्बैंड जी, देखा जेठ जी का अक्कल ठिकाने पे आई गए। हाँ पत्नी जी, बहुत अच्छा लग कि इनके सबके सोच बदल गए। छोटकी, तहूँ से हाथ जोड़ के माफी मांगत है, तोरे वजह से हमरे सबके बदलाव आए बाटे, हमरे लोग के सोच बदल गए। हमहू नाहीं समझ पाएन, अलगे बिलगे कइ दिहन। अब से सब साथ में रहा जाई, हंसी खुशी से रहा जाई, दुनिया समाज चाहे जौन कहे, लेकिन अब हम अपने मेहरारू के खूब इज्जत दियाबे। हाँ जेठ जी, केहू के कहे और केहू के सुने में नाहीं रहे के चाही। जौन आपन दिल कहे, जौन जहाँ अपने का खुशी मिले, उ करे के चाही और अपने परिवार का खुश रखे के चाही। चलो मलकिन, चलो, अब घरे चलो, अम्मा इंतजार करत बाटी, चलो। हाँ, हाँ जी, चलो। ए छोटी, छोटी। क्या हुआ जेठानी जी? अरे ये छोटी, आपको नहीं पता है। छोटी, जानती हो आजकल गांव में कितना हलचल मचा है? किस लिए गांव में हलचल मचा है जेठानी जी? क्या हुआ है गांव में? अरे छोटी, आओ मेरे पास में बैठो तो मैं बताती हूँ। क्या हुआ है जेठानी जी, बताओ। अरे छोटी, तुम तो दिन भर इसी घर में घुसी रहती हो अपनी बहू के साथ, तुमको तो कहीं बाहर जाना ही नहीं रहता है। अरे बाहर की खबर ले लिया करो कभी कभार, बाहर क्या हो रहा है। जो पोकया की मेहरिया नहीं है पोकया की, अरे छोटी, पोकया की मेहरिया को जादू आता है, जादू। क्या जेठानी जी, आप ऐसी ऐसी बातें करती हैं। अभी कल मेरे पास आके वो बैठी थी, 1 घंटा तक यही बात की थी मुझसे। मइके जाने की बात कर रही थी, मतलब राखी ओखी के त्योहार में ना, बोल रही थी मइके जाऊंगी, ऐसा वैसा यही सब आके बतिया रही थी। अरे छोटी, तुमको विश्वास नहीं हो रहा है ना, चलो मेरे साथ, मैं दिखाती हूँ। चलो जेठानी जी, मैं देख के ही आती हूँ। उसके दरवाजे पे पहुँचना ना, पहले बुला लेना उसको। ठीक है, मैं बुला लूंगी। बताओ गुरु, क्या आदेश है, क्या करना है, किस लिए आप हमको बुलाए हैं? अरे सेवक, मैं बहुत कष्ट में हूँ, आपको तो पता ही है मैं कितना कष्ट में हूँ। ये बुढ़िया जो आई है मेरे पास, इसकी बहू खो गई है, पता नहीं 2 दिन से कहाँ गई है, इसकी बहू का पता कुछ नहीं चल रहा है। थोड़ा देख के बताइए तो इसकी बहू कहाँ गई है। अब मेरे पास पूछने आई है, बोलती है तुमको थोड़ा बहुत जादू आता है, तुम बताओ। अब मैं क्या बताऊँ, मैं भी तो तुम्हारे ही सहारे रहती हूँ ना, तुम बताते हो हमको, मैं सब कुछ बताती हूँ। मैं नहीं देखती हूँ अपनी आँख से, देखो जो सही है वो सही है, तुम ही अपनी आँख से हमको सब कुछ दिखाते हो। ठीक है गुरु, फिर चलो मेरे साथ, मैं दिखाती हूँ। अरे बहू, तू किससे बातें कर रही थी? अरे तुम्हारी बहू खोई है ना, मैं अपने अंतरात्मा से देख रही हूँ कहाँ है। मैं बात कर रही हूँ, किससे कर रही हूँ, तुमको क्या? गुरु, आदेश दो। हाँ चलो, चलो मैं चलती हूँ। आओ, मैं तुमको रास्ता दिखा रही हूँ। चलो फिर दिखाओ रास्ता। वैसे तुमको कौन बताया था कि मेरे अंदर कोई शक्ति है? अरे बहू, अब ये सब जान के क्या करोगी? हमको तो फेंकू ने बताया था कल। ऐसे रो रहे थे, खोज रहे थे, फिर मेरी बहू नहीं मिल रही थी। फेंकू ने बताया कि थोड़ा उनके पास जाओ, उनसे पूछ लो। आँख से आंसू एकदम बंद करो, मैं भी देख के बताती हूँ। ओ, कोई है? हाँ, हाँ, मैं अंदर में हूँ, आओ। कहाँ जा रही हो जेठानी जी? अरे छोटी, क्या बताऊँ, मैं तो तुम्हारे पास आई हूँ। तो बैठो ना। अरे क्या हुआ है चाची, क्यों रो रही हैं? कुछ नहीं बहू, क्या क्या बताऊं क्या हुआ है? अरे वही मेरी बहू पता नहीं कहाँ खो गई, 2 दिन से उसका पता नहीं चल रहा है, उसी के लिए मैं आई थी यहाँ। जो मुत्तन बहू नहीं है, पता नहीं कहाँ 2 दिन से चली गई। अरे चाची, कहीं नहीं गई होंगी, त्योहार है, मइके गई होंगी, बताई होंगी, आप सुनी ही नहीं होंगी। नहीं नहीं बहू, मैंने हर जगह पूछ लिया, हर जगह पता लगा लिया, पता नहीं चल रहा कहाँ गई हैं। इधर देखो गुरु, इधर। वो तो दिख रही है, उस झाड़ से आ रही है। फिर अभी मैं उसकी खबर लेती हूँ, वो कहाँ गई थी। बुढ़िया बेचारी 2 दिन से परेशान है, ना खाना खा रही, ना पानी पी रही है। ओ देखो, मस्ती से कैसे घूमती हुई आ रही है, देख रही हो? अरे तो चाची, तुम्हारी बहू खोई है, उसको देखो ना कहाँ गई है। अब ये क्या करेगी, इनके पास आई हो छोटी के? क्या छोटी खोजने जाएंगी क्या तुम्हारी बहू को? मैं कैसे इन लोगों से बताऊं कि नहीं, इनके पास कुछ शक्ति है, कुछ जादू वादू आती है, कुछ अंदरूनी शक्ति है, सब कुछ बता लेती हैं। मैं कैसे बताऊं? अभी बताऊंगी तो इनको भी बुरा लग जाएगा। नहीं बहू, मैंने ये सोचा कि मैं अकेले ढूंढते ढूंढते थक गई थी। मैंने आके कहा, बहू चलो मेरा साथ दो, मेरे साथ रहोगी तो डर भी नहीं लगेगी। और फिर तुम फोन भी लिए रहती हो, उसके पास कॉल करोगी, का पता लग जाएगा उसका कॉल एको बार, क्योंकि उसके पास मैंने फोन कई बार लगवाया, नहीं लग रहा है। हो सकता हो लग जाए, इसीलिए मैंने बहू के पास आई हूँ। हाँ तो बैठिए ना जेठानी जी, क्यों आप खड़ी हैं? वैसे छोटी, आप बुरा मत मानना, मैं कुछ सुनी हूँ इस गाँव में। अरे क्या सुनी हो जेठानी जी, आप बताओगी ना? अरे वो जानती हो दुलहिन, क्या सुनी है? मतलब कल हम लोग आ रहे थे, गए थे मार्केट, वहाँ से सामान वामान लेने, वहाँ से आ रहे थे तो वो मिल गए थे वहीं रास्ते में राम खिलावन। वही राम खिलावन चाचा कहने लगे, बोले कि वो उनकी जो वाइफ है, थोड़ा बहुत उसको आता है, इधर उधर चीज बता लेती है। मैंने एक बार समझ नहीं पाया वाइफ किसको कहते हैं। मैंने सोचा क्या आप कह रहे हैं? कहें अरे वो उसी की औरत की बात कर रहे हैं, वही थोड़ा बहुत जानती है, इधर उधर ना कोई चीज रहता है बता लेती है। अब पता नहीं बहू सही है कि झूठ है, लेकिन मैंने वही सुना था, इसीलिए मैं इनको लिया के आई हूँ। वही राम खिलावन हमसे कहने लगे थे, वही राम खिलावन बोले थे जेठानी जी से, जेठानी जी मेरे पास आई, बोली चलो ना छोटी, चलो ना, चलो वहाँ चल के देखा जाए। हम कहे हाँ चलो चलते हैं, अभी तो कल मेरे पास आई थी, बैठी थी 1 घंटा तक, हम तो कोई बात नहीं देखे। वही हम पूछने के लिए आए थे, क्या छोटी ये बात सही है? हाँ जेठानी जी, थोड़ा बहुत है, ज्यादा नहीं। मैं जानती हूँ, पिछले साल गई थी बंगाल, वहाँ बंगाल में एक मिल गई थी औरत, उसको थोड़ा बहुत आता था जादू वादू, इधर उधर शक्ति उक्ति पूजी थी, तो उसी से मेरी बातें होने लगी। वो जो है मेरे को थोड़ा बहुत बता दी है इधर उधर जादू टोटका, इसीलिए चाची आके बैठी हैं मेरे पास, बोली कि थोड़ा बहुत तुम जानती हो, देख के बताओ मेरी बहू कहाँ है। वैसे चाची बुरा मत मानना, आपकी बहू तो मइके की तरफ से आ रही है, देखो रास्ते में है, चलो तुमको मैं दिखाती हूँ। चलो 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 बहू दिखाओ, कहाँ आ रही है बहू? देख रही हो चाची, देखो उधर से वही आ रही हैं। अरे बहू, अब तो हमारे शरीर में जान ला दी, मेरी तो जान ही निकल चुकी थी। मैंने इस घर से गई थी अपने बॉयफ्रेंड के साथ घूमने, और इस घर में मैं किसी से कुछ नहीं बताया था। पता नहीं क्या हुआ मेरे दिल में, अचानक मैं फिर चली आई वापस। पता नहीं कैसे मेरे शरीर में उलझन पड़ी है, और मैंने किसी से बताया ही नहीं था। अभी जाऊंगी तो लोग पूछेंगे कहाँ थी, कहाँ थी, फिर मैं क्या बताऊंगी? वैसे मैं बता दूंगी कि अपने मयके में थी। अरे छोटी, हमको भी पता हो गया कि आप कमाल की हो, कमाल की। आपको तो सब कुछ ही आता है। बताओ, वो 2 दिन से गायब थी, पता नहीं आप ढूंढ ढांढ के कहाँ से उसको लेके चली आई। नहीं नहीं जेठानी जी, मैंने कुछ भी नहीं किया। अरे बहू, अरे बहू, हम तुम्हारा गुणगान पूरा जीवन करेंगे। अरे बहू, कहाँ थी तुम? तुम्हारी सास का हालत देखो कैसे हो गया है। अरे चाची जी, मैं क्या बताऊँ कहाँ थी, मैं तो अपने मयके में थी। झूठ बोल रही हो, अपने मयके में थी? क्यों झूठ बोल रही हो? हमने नहीं देखा तुम कहाँ थी? अरे जेठानी जी, मैं अपने मयके में थी, क्यों आप इतना गुस्सा कर रही हैं? अरे बहू, अरे बहू, आप आ गई, मेरी जान बच गई। लग रहा था मेरी जान नहीं बचेगी, मेरी जान तो कल से निकली जा रही थी। अरे बहू, बिना बताए आप कहाँ चली जाती हो? आप बता के तो गई होती कि हाँ सासू माँ, मैं जा रही हूँ मयके। अरे मैं क्या बताऊँ, अभी बता देती तो आप जाने ही नहीं देती। चलो बहू, आप आ गई, आप आ गई, बहुत बढ़िया हुआ। ये सब इस बहू की कमाल है। ये बहू ने मेरी बहू को लाया है। कौन लाया है? मैं तो अपने आप आ रही हूँ। अरे ये चिंकिया की माँ जो है, चिंकिया की माँ ने आपको ढूंढ के लाया है, आप अपने आप से नहीं आई हैं। हाँ, कैसे ये हमको ढूंढ के लाई? वही तो मैं कह रही हूँ कि आप अपना चिट्ठा ना खुलवाओ हमसे कि आप कहाँ थी कहाँ नहीं। बस शुक्र मनाओ कि आप आ गई हो, बहुत बड़ी बात है। नहीं तो जो मैं चिट्ठा खोल दूंगी ना, आप कहीं का नहीं रह जाओगी, ना तो यहाँ रहोगी ना वहाँ रहोगी जहाँ आप गई थी, वो भी आपको अब नहीं पूछेगा। वो तो सिर्फ आपको 2 दिन के लिए पूछा था, उसके बाद नहीं पूछेगा अब। आजकल के लोगों के ऊपर भरोसा नहीं करना चाहिए। बस बस जेठानी जी, बस बस। क्या बात है, कहाँ थी इनकी बहू जो डर गई उससे? जेठानी जी, मैं आपके पाँव पड़ती हूँ, मेरा खोलिए। हाँ, हाँ, ठीक है, मैं नहीं खोलूंगी, लेकिन आज के बाद कभी ऐसी गलती मत करना। हाँ, जेठानी जी।